पतोहिया, ए पतोहिया, पानी लइके आउ। नाहीं हन का हो, कौनो घर में ताला मारा बा। है नाहीं का, कौनो लागे घर में ताला मारा बा, कतौ चला गए ये देखा। अरे पानी लइके आउ रे पतोहिया। नाहीं ने। वह कहाँ गबा? इहाँ ना दिखात। इन्हन कहाँ गएन कुल मिले? देखा, यह आवत है। का बा बाबू? पतोहिया कहाँ गई? पतोहिया चली गई रिसियाए के अपने नैहरे। का करे? अरे, उ मांगत रही पैसे, किलकिछा मेला देखे, पैसा नाहीं रहा और रिसियाए के चली गई। तबे खदेर दिए? खदेरे ना, हम बहुत ओका मनावत रहे, लेकिन उ जबरदस्ती चली गई खिसियाए के। कहा, "जब तोहके पैसे कौड़ी ना आवे तोहरे, तो तोहई हम जात है अपने नैहरे।" हाँ। तब कहिए जाबा नहीं? रच के रहे, खाना पीना देत रहे, उधर चली गई। जे पतोह लिया क्या? अरे, जब गए रिसिया के हम जाब ना। जे पतोह लिया क्या? नाहीं बा, जे देखे त कहे, "यार, आगे आगे मेहरारू आ, पीछे पीछे इहो सार पहुँचे बा।" हम जाब अब ना। काहे ना जाब यार? नाहीं ना जाब। काहे ना अब ये है महाराज जी ने। काहे ना जाबे? महाराज जी, बाबू जाना, हम जाब ना। नाहीं, जे लिया के पतोह। ना जाब। जे खाना पानी रच के देत रहे, तो के पठाई देहेन। का रिसिया गए, जैसे रिसिया गए, वैसे आए आपन 4-6 महीने में। तो के लड़कियन बच्चन खनवा पीनवा दे? अरे हम चोखा बनाई दे, तू भौरी लगाए लिए, चाप के दोनों जने खाई जाए। हम बुढ़ाई दे चली, अब चोखा बट्टी बनाई। तो का करी अब, पैसो तो ना अब 1 रुपये, कैसे जाब, मिठाई सिठाई कैसे लेके जाब? अरे जा, वैसे मना चुना के ले आवा। जे जरिया के अच्छा जे। हम ना जाबे, जाना बाबू, पैसे वैसे बटबे ना आए कि ये देखे जाए। जे लिया क्या? अब पतोहे विद्या मारत है यार। हाँ, तो जे लिया क्या? पत्तन कपड़ा उपड़ा साफ बदहनुआए। तोहरा पतोहिए से टाका चलत का, बहुत पतोहिए विद्या में गरान बाटे। हाँ, जे लिया क्या जल्दी? हम ना जाबे। पैसे वैसे एक बटबे ना किए, पता न का लेके जाई। ससुरा जाब बिना मिठाई न जवाए? नाही, बेइज्जती न होए। केथक बेइज्जती? अरे जे देखे कहे आइयन, आइयन, जीजे, जीजे कहे के चाप चढ़ी नहीं है, सढ़ुआइन, खड़ुआइन, एक कुछ रहे न तो का देब उन्हन। जब पैसे रह जाबा, गांजा दारू पीबे। कहाँ पिए है यार, आज ना पिए है, ये पैसो ही नहीं रहत, का पीत? तब हम ना आए पतो? ना जाए दे। बड़ा सेवा ओवा तोहरो करत रहे का, गोड़ ओड़ दबावत रहे, बहुत मैगरान है। हाँ, रचकाए खेते में फाद गोड़ दबाए दे, पानी दे दे। जिन पानी पिए कवन, पानी बहुत अका देता। ठंडी में पानी पिए कवन जरूरत? ना पीत मर जाए। जिन कहा था ई, जिन, अच्छा जात है, जात है बाबू, जात है, जात है। जल्दी, जल्दी, जल्दी। कपड़ा पहन ले। हाँ। बुढ़वा साहब बहुत ऐसी बा, कड़ी वाला। बंद कर दे। ला तैयार होइ गए। हाँ, तब जा। पैसे वैसे देबा तब जाब, कैसे चला जाब बिने पैसवे के? पैसे ना तोहर लगे? कहाँ बा, 1 रुपये देखा था बा? जाब रास्ते में घनश्यामपुर में पान उन खाब, सुपारी उपारी खाब, हाँ। तब जाब, कैसे चला जाब? द 500 रुपये। ज्यादा हुई, गांजा दारू पी पैसे दे। बुढ़ाई ना ज्यादा दिन टैटियाज पिट पिट मार दबा, चाप चढ़ ले तो जाबा सही। खाली एक गांव देश के इज्जत करत बाटे। 500 रुपये दे। हाँ, 500 रुपये तो तब जाब। हला 100 रुपये। अरे दे देता न, उतना पैसे लिहे है, का करबा बुढ़ाई में आए, मर मुर जाबा कतौ तो का होए? हाँ, दा और दा, ये 100 रुपये में कौन ससुराल होए? हाँ, चला जा, जलेबी ले लिए घनश्यामपुर से, ओकरे बाद चला जाए। खो राजू, रसगुल्ला, छेना, मिर्ची सब लेके जात, हम सब जलेबी लेके जात ससुरारी। 500 रुपये किलो बा, अपन ले जाया। 1 किलो जलेबी ले ले तो बचे का ओमे? हम पान ओन न खाब डगरे में, पैदल ही जाब उतनी दूर तक। हाँ, पैदल जाया, आराम से डगरी मनाव चुनाव लेके चला आया। तो बतावा, 100 रुपये में ससुरारी का वैसे जवाए? आए तो धरे था पैसवा और दे देता ना। हमें न काम लागे। तोका बुढ़ाई दाए कवन काम लागे? हमहू जाब कपड़ा पड़े लेबै अपन। बुढ़वा भोसड़ी वाला छठिया है, जब नायक 100-200 दे दे, 100 रुपये ये दे, 500 रुपये दे दे, तनी 100 रुपये में कावन ससुरार जाब, केरावा करे, जलेबियों लेब, वैसे चला जाब, जान लियो। हाँ, तो चला जाए, लेकिन जा लिया के आवा जल्दी। जात है। चला, तुम मार के। चल। चला, सही से चला। अरे, अब आउबो न करबई, यहीं रहबई, आपन चुप मार के रोज जवन नौटंकी करत हन ना, अपनो साहब पी पी बौरान रही हैं, अब हमके पैसे मांगब त कहीं पैसे न आइबे। और सब तू जाए कुल बिदु पैसा रहत है, एका बिदु पैसे ना आइबे। जाता है रिसिया के नइहरे। चल बिट्टी, चल, चल। चल। चला, जवन पाउर वो जिन खाऊ चुप मार के। जिद जिन किहू। रोज जिद्दियान रही। पैसे वैसे ना आइबे। जिद्दिया ये कहे जा पतोह लिया, पतोह पता न कहाँ गई बे, पता न पक्कुई पकड़ गई, तो कच्चुई पकड़ गई। कैसे, कैसे कौनी ओर हेरी, बड़ा मनई देखात हन कुल। कहो, ऐसे कहू, शुरुआत की लड़की एक मेहरारू जा देखा है? नाही भैया, हम तो ना देखे राजू। कहो राजू, पता न पक्कुई पकड़ गए। पक्कुई कहीं देख लेते के जान हरी रही हो। ना यार, सोझे ऐसे गई हो ना, पैदल ही बाटे के नाते सीधे आपन पैदल हो गई हो। तो जा देखा कहाँ अगवा चल के देख ले। चला। कहाँ देखी, इतना बड़ा एरिया बाटे। मना कहा जाए, 100 रुपये मिली रहे, 70 वाली मार के तब ही अपन चला जाए घरे बुढ़वा, लेकिन इहे विदाई के बाद घर फिर पीटे लाठी लाठी। ए। इहे त ना होई का हमार मेहररुआ यार। ए चुनमुन के मम्मी, कहाँ जात हऊ? जात ही नइहरे, और कहाँ जात ही? नाही जा जिन जानू। काहे के? अरे, ते हमें से एक बनाए खियाए। तब पैसवा मांगत रहे, कांग नाही जाए दी? तो अरे। पिए बिदु पैसा बाटे, मेला देखे बिदु ना आइबे। अरे, पिए बिदे बाटे, तब अब कमाब, तब तोहे के लिया, लिया देब। अब लिया इतनी नीक के बिटिया हमार चुनमुनिया, और तू लिया चली जात, हम कैसे खाब होब? अपन हुई बनवा खाए, बुढ़ऊ हो। नाही, अब जा जिन चला घरे। जानो? घरे, लेकिन अब जितना पैसे लिया, कुल हम ही देबो करबो, पिए के ना आइबे। तब चलब ना, चलब ना। आगे से चली जाएगी, थोड़ा हल्का दे। ना जा पाई, चल। नाही, चला, चला ना, आज बाबू बहुत मरिया, भाई, दुई तीन लाठी मारे हैं ना, गलती कहन चली आए, जाओ। मरी सब सही ही होगा, पी पी अपना कुल पी रही हैं। नाही जा जिन, बंद कर। जा जिन, चली लौट चला। ए चुनमुन के मम्मी, चुनमुन के मम्मी, लौट चला। जा जिन। जब कह दे जाब तो जाब। बनौबो खियौबो तबे चलब। अच्छा, हम बनाउब खियाउब, लेकिन लौट चला। ए, चुनमुनिया का त अगवा बढ़ी जात है, जाए के ना, जाए के ना, मम्मी बैठे। वैसे जाए के ना, चला घरे ना, बाबू लाठी के मरिया हमें। चला, बनौबो खियौबो करबो। हाँ, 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 बनाउब खियाउब, हम चूल्हा बासन कुल करब, तोहे समय 6 बजे चाय बना के दे देब, चना कौर के दे देब, लड़कन के टिफिन बना के दे देब, लेकिन नइहरे जिंदा तो चला। जानू, चला। चला बेटी, भियान मेला देखाओ, भियान पैसे देंगे। नैहरे जिन जा। जा, हमार झोलवा ले चली। हाय दोस्तों, हाय गाइस।